चलत ही आज नंदे खिया, खूब हचक के बैठ के खाबै। ओ जब आइ जाथिन, यहीं एक एक महीना बैठ के रहत हिन, चाप चाप के खात हिन, ई बनवा, ऊ बनवा, भौजी ई बनाउ, ऊ बनाउ। अब आज हमहू सबे चलब ना, अउर चार पाँच सेट कपड़ा लइ ले है, उहीं रुक जाबै। अउर ओकरे बाद रोज कहब, आज ई बनवा, आज ऊ बनवा। अउर आगा लगाउब उनकरे बूढ़ा से कि केतना यहीं रहिन त खेलाड़ रहिन, गाँव भरे में केकौ लवंडा छोड़े नाय रहिन। ए छोटकी! हाँ दीदी। आउ बैगिया लइके। अरे देखा, बैगिया त कब से तैयार कइके बैठी है कि। अरे वाह, कुल पैकिंग होइ गया? हाँ, कुल पैकिंग होइ गया। कै ठे कपड़वा ले हऊ? दुई ठो लिहे है, वही नंदी के पहिना जाए। हाँ, और का? ओ जब आवत हिन त हमार तहार ब्लाउज टाइट कइ कइ चाप के एकदम पहिन लेथिन, हमहू सबे चला जाए। और का? हाँ, अउ हे सुन न देवरनिया, हमेशा देखो आवत हिन यहीं, त कबहू तोर काने में का, कबहू हमार गटई में का, कबहू चूड़ी, कबहू ऊ, अउ वहीं बैठ बैठ के चपेर के खात हिन। आमे के सीजन I बा, चल, अउ आवत कि ना आमऊ लेहे आवा जाए, अचार खटाई भी द्या। अउर का, उनके तो मान के पेड़वो बाटे, नाय करिए खा जात हिन, हमार भौजी भर के भेजाए दी, नाही तो कुल चोरवाई ले। हम लोग का देखते तो उनके जर सुलग जात है। हाँ, अउ ओकरे बाद एक्कौ ना काम वाम जिन करू, कहि दू कि हमार हाथ पिराता, कटाब, हमार गोड़ पिराता, कहीं पिराता, ओनही कुल करही, खाली हम तू फरमावा जाए बैठ के। और तब का? जैसे ओ यहीं एक नाटक करत हिन। बहुत नाटक करत हिन ना वह। तब? आवे द्या, चला वहीं चल जाए, तब मजा लगवावा जाए ना। कहत है ना दीदी, चार पाँच ठो और झोला भरे है ये माँ। सामान वहीं से खूब चोरा चोरा लइके आवा जाए, गठरिया, गठरिया। गजब। तब त मजा ही आ जाए। खाए पिए वाला कौनो आइटम पाए त भर लेवा करे। और का? हाँ, तब का ना। चल तब चली। चला। अम्मा से कहे है? हाँ, बताए है अम्मा, का करिहैं? हाँ, तब का, चला। बनइहैं खइहैं, आपन का दुई दिना बनाए खाए नाय सकतिन का? हाँ, बूढ़ा के नौटंकी बहुत रहत है। हम तू रहित कहीं ई बनवा, ऊ बनवा ना जमाई, अब अकेले गाँड़ पटकई। पटकई, पटकतिन काहे ना, बोलाए लो हो अपने बिटिया का। चल, एक तो मजक दूर पैदल चलाई पड़त, गाड़ी घोड़ा जानत ही मिलता ही नाय छिनारी के। चल, चली। का करबू, डगरे डगरे एकदम मेड़ मेड़ जाए के पड़त है, सरवा एकदम वही हाँ, नरक हो नाखून पालिश तू बदल दहू। सब कहता रहा रोज नीली नीली लगावत हूँ। वह तो सोचे बदलिन दे, सब इतना कहत बाटो। हाँ, सब इतना गौर करत है। हाँ, सबो देख लेत होई, कहत होई बदल ल ना। चुप रह तू। हाँ। तू तो पता न काव काव देख लेबू। हाँ, तो का करी, ऐसे कमेंट आए रहे हमके, अरे बाप रे बाप, सब कितना नोटिस करत है। वही तो। हम सोचत है अपन दो तीन साड़ी निकाल दी क्या, हम पाँच छठ भर ले है अपन। अगर मजे का रहे तो कहीं का दे ई बात है, और न रहे तो देबे करही। वही तो। उनकर बुढ़िया नगर नगर साड़ी पहिनत रे, और बुढ़िया बड़ा मानत है उनका। तब का चला जाए, आग लगावा जाए। और का, दोनों जने के दुई चुगल करवाए का आवा जाए। हाँ, और का ना, दोनों जनी चला जाए, आग लगाए चलावा जाए ना, साझा चला जाए, सुबेरे दू चूल्हा कइ देवा जाए। एक खटिया पर के मनई दुई खटिया पे। तब का, तब मजा आए, असली भौजाई कहवाउब तब हम सबे। चल। चला। अब रस्ता में बतियावा जाए। और का? चल छोटकी, चल आउ, जल्दी जल्दी चल। हाँ, चल छोटकी, चल आ, जल्दी जल्दी चल। अपना हाथियस भगी जात हऊ, दू मिलावत कुकुरियस। और चल छोटकी, चल आ, जल्दी जल्दी आव, ऐसा रहबू ना, तो उनके चूल अलगे होए से पहले तोहरे हमरे चूल अलगा होए। पागल है का? जुबनिया पे कंट्रोल रख, कचर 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 का एक धैन आवत है। हाँ, धैन आवत है। हाँ, चलत हूँ नंदे खिए चाप के खावा जाए, अपन राशन बचे। हाँ, राशन बचे। दू ठे साड़ी ले है, गढ़ूर भवा का तो है। आ गढ़ूर भवा बा, देखत ना हो, डोलत बा, चाहे जब गिर जाए। चाहे जब थोड़ दूरी और ले चला, ओकरे बाद हम ले लेब ना। अच्छा, ठीक बा। हाँ, चला। हे छोटकी। का? हम सोचत ही ना, वहीं चला जाए, कहा जाए रसमलाई खाए के मन कहत, डिमांड करा जाए। हाँ। रसमलाई खाए में मजा आई जात है, लेकिन तू तो कौनो चीज खाबे नाहीं कर, तू कहत हू मीठ बाटे, तीत बाटे, नुकसान कई दे, न चिप्स खा, न कुरकुरे खा, न ठंडा पिए, का मतलब? उहे बात तो। हाँ, उहे होम्योपैथिक दवाई पिए दिन रात। हाँ। तो काव करी, उहे फायदा करत है। हाँ, फायदा करत तो है। नहीं तो तोरे अस मोटाई खाती न होई जाब का, लड़का लाइनो न मरिहैं। दके मरतई बा, बुढ़ान तो जाता हूँ सिंगल I. हाँ। का मतलब ऐसन जवानी के, जब केहू लाइन नहीं मारत आता। चला, तू आपन देखे रहा, 10 ठे, एको को छूटा न होए तोसे पूरा गांव भर के, प्रधान तक के छोड़ू ना, कोटा ले बिदा दौड़ी रहबू हरदम। सबसे पहिले तू ही दे हैं। तोहे कैसे पता यार? हाँ। कुली खबर रखत हो तू। जना जानित ना घर। हाँ, तो प्रधान ही हमसे सेठ हैं, तो हम का करी? हाँ। हमरे बात पे फिदा रहत हैं, कहत हैं, "तुमसे बात कर लेता हूँ, मेरा दिन बन जाता है।" और का? हाँ, दीवाना है हमार प्रधान ना। हाँ। कहत हैं, "तोहे बिना मन नाई लगत, आवा करा चंपा।" तो हम कहे, "काहे ना आवा करबई, आवा करब।" और उनकरे वजह से हमार उनकर जब से चलई लाग बा ना, 5 किलो एक्स्ट्रा देत हन गेहूं चाउर। जेठ जी के पता बा, जी जाए के बताई देई। ई क्या कहत हउ है? हाँ, का जरूरी बा? एतना नाई चला तक बताई देबू। कहत है, चुम्मा उम्मा दिए रहिन का? चुप, हरजाई नहीं ते चुम्मा उम्मा दे रहन। एतना तक बात नाई बढ़ी बा भाई, खाली बात होत है फोने पे। अच्छा। चुम्मा चाटी के बात नाई करी, चुम्मा देब अपने मनसेधू के कि जना प्रसाद है, लो, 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 तुम भी ले लो, तुम भी ले लो, सबके बाँटि देई। उहे तो, उ तो खाली कोटा ले बिदा बतियाई ले तू दू चार धइयन न, ताकि 5 किलो एक्स्ट्रा मिल जाए। तोहार आदत एतना खराब बा, कौनो चीज होए खोदी खोदी पूछत हू। नवो बतवइया जे मनई रहे, उहुस बकरवाई लेबू, एतना खोदत रहत हू। और का? और का? अब जान गए हो तो ताना जिन मारू, बिहान के झगड़ा होए, झट से ताना मार देबू। ए, अपने बिटिया के तई नाई लिया चलता है छोटकी का? का करे, ओकर ढेबरी ढेबरक लिया के चली छोटकी का? अरे बाप रे। ऐसे ऐसे तकिए तो केतना खराब लागे, तू ही बतावा। हाँ, तो का करबू, छट्ठी के दिया देखाए हो, त पुनः निक खाऊ लड़कियन तोहार ऐसे लागे जैसे केहू दूसर केहू पैदा करे बा। का करी, बपवा के पड़ गए हैं ना, अपने जैसे उ ढेबरा बा, वैसे ढेबरी लड़कियों। 2 किलो के बैग ले हऊ, नाई सही पावत हऊ, भतारे के ऊपर रोज चढ़ी रहबू, चढ़ाए रहबू। पैदा करे बिन त हाँ, आवने दो, आने दो, हम दो, हमारे 12, एक दर्जन, क्रिकेट का टीम बनेगा। हाँ, चला। चला। हाँ, तुम्हें पटक के मरिए हाथी। हाँ, चला, का कहू? कुछ ना कहे, काव कहे, हाँ। आवा चल जाए। आवा चला, नंदे खिए चलत ही है, हाँ। तब तोहरे से बोलत ही, नहीं त हम अपन ऐंठ देइत, बोलबे न करित। हाँ, हमरो गरज बाटे तबे चलत हई। का कहू? कुछ ना। हाँ, हे सुना, नंदे खिए चल के ना, ई जिन जनाऊ हम सबे गरीब ही, रोटी के सपना देखित है। हाँ, चल के वहीं भौकाल मारा जाए और लंबा लंबा फेंका जाए और खावा जाए। कुल झोलवा भरे है ना? एकदम कि पाँच पाँच ठो तैयार बा। हे, वहीं में भर लेवा जाए कुल चीजिया। और केहू देखत त नाय न रे। नाहीं। बगैचवा में आम भरा बा, तोड़ लेई क्या? तोड़ ले, मारा ढेला। लेकिन भगवान हमें 5 फुट 2 इंच के बनाए हन, हेतनी बड़ी तही पहुँचबो त ना करब छिनारी के। हाँ। चल जाए देना, नदिये खियत पेड़ बा ना, उहीं हचक के तोड़ा जाए। मार झोरा जाए, अचार खटाई भी दे, कुल एकदम मस्त। आउ, चल चली। चला फटाफट निकलबू। हाँ, फटाफट निकलबू। हे हाथी हे, हे ले ले, भगी जात हऊ कूदत कूदत एकदम कुकुरवन की नाई ना कि बैग थाम ले। एतना देर से हमार एकदम मूड़ में छेद होई गए बाटे। आपन तो पाँच सेटा भरे हो, हमार तो दुइये ठू रहा जना। हाँ, तो हियाँ ला लाई जनवाई दे। झगड़ा कैली ही डगरे में। झगड़ा कैले। जब हमरे तोहरे नाई पटत त का करी? मजबूरी बा, चलत ही, चला उहीं छोड़ के चली अउबै तोहे जानू। केतना ओजन बा, हमें त पता ही नाई चलता बैग ले है कि ना या। या, आवा चला। ना तब बताओ। घंटा गिरे या, आवा चला। चला। चला जना पहुँच गए। हाँ, पहुँच गए ना? हाँ। तो एका बुतार दे भुलाई गए का? अरे हमें पता ही नाई चला मुड़वा कुछ धरे हुआ ही। हाँ। हाँ, तू तो बैगिये फेंक फेंक के मरबू नाश कई देबू, जब देखत तब फेंकते ही रहत हू। एक त एक कई बैग उहो खराब कई देबू। सही कहत हऊ। हाँ, आराम से रखा करा, कौनो चीज के कदर नाई कर तू। कुल चीज ये फेंकत रहत हू। अरे ननद रानी। हम लोग के देखते लुकाई के जना। के हऊ बहिनी? अरे अपने भौजी के ना चिन्हत हू का? चिन्हत त हई, का भवा, काहे चली आऊ? अरे का, अरे बाप रे बाप, हम सबे आए मीठा पानी हाल चाल नाई लिहिन, का करे चली आऊ, तू का करे चली आवत हू? हर महीने में पहुँची रहबू झोला लइके। त हम त अपने अबे ससुरे हई ने। तो ससुरे हऊ त का भत, ससुरे हऊ त हम ना आई? का लुगरी पुदरी पहन के आई हऊ? दई द्या, अपन दई द्या, जौन पहिने हीरा मोती वाला। ए, बड़ा निक पहिने हईन रे। हाँ, देख। चला, अच्छा बा, तोहसे सबसे त अच्छा बा हमार। हाँ। फरबू का टुकड़ा लेबू? या। देखत तो तहार ब्लाउजवा ते पहिने हईन। हाँ। ए पे का त हई है। गई रहीन लागत लेहे आइन है, नैहरे में गई रहीन उहीं लई आइन, कहत रहे ना, टाइट कई कई पहिने थी ने। अरे ले टाइट टाइट कई पहिने थे। हाँ। हमार सही बा हई है। सही बा हई। कहाँ गईन तहार बूढ़ा हो ननद रानी? कतौ गई हई है। अच्छा, हम कहे चली मिल ले, सुने रहे तबीयत खराब रहा। अच्छा, ऐसे करा, ऐसे बस मिल चुकू, अब जा। तोहसे थोड़ा। अच्छा, तब कैसे? तोहरे अम्मा से। तोहई के पूछत आटई? अम्मा हमार ठीक हईन, भले हईन। हाँ, तब आई है, हम सबे एक आध दुई दिन रहब की। और का? तोहइन कहत रहू न दीदी कि आऊ कबहू हमरे ससुरे, बहुत बड़वार है, हम सबे खूब खाऊ पीऊ रहू, ऐश करू। हम सब कहे चली, अब गर्मी की छुट्टी में लड़के न पढ़ाई नहीं आ जात हन, त हम सब कहे चली अपन बैठी बोली बतियाई, दुई चार दिन रही। ऐसना कह रही, 2 कुंटल का बैग लेहे आऊ, एक झउआ कपड़ा। का कहू? कुछ नहीं। हाँ, त हम तोहरे हाथे के इडली खाई चाहत है और ये डोसा। अरे नाही, बर्तन में हेराई गयो, कनी कहाँ बा है। अरे लागत है ने परोसे दे रहे, चोराई लिहिन, अब टटका उटका कराई तब पता चला। चुप रह तू दीदी, हमरे सब कहते कुल तोहर जर सुलगी गवा। हाँ, इनके कुल जरा सुलगा बाटे। अब बैठ के आई चोचो चोचो करबू, जाके पनियो पिए के लइके आउबू। देखत ना, यहू भेलिए ले है आवा। भेलिए ना आई बा है, खतम होइ गवा बा है। खेते में गेहूं काटे वाला मनई लगा रहन, दई देहे कुल। बनही बड़कवा। बढ़िया इन्हें। जा पनिये दाना लियावा। हाँ, लइके आवत है, गिलास उलास माजे के बा है। अरे बाप रे, तोने कहत रहिन कि हमरे घरे नौकर चाकर कुल बाटेन। यहाँ पे अपुआ रगड़त हइन। भौकाल डींगत हिन ने। हमरे तोहरे हियाँ इही ने ठकुराइन बन जइहीं। कहीं मेरे यहाँ पे तो बहुत सब लोग काम करते हैं, नौकर हैं, छेना खा के नौकर पानी पीते हैं, तब काम करते हैं। हाँ, यहाँ ताई भेलियो ना है आटा, तो वो मजूर खाई गई ना। अब हम सब का 10 घंटा का बैठी है, न्याय की गुड़ई लेके चल देई। कुछ ना, कुल जरा सुलगा बाटे। हइन बड़ी बड़कवार, लेकिन केथो लाए ना, खाली बस घरे दुआर देख ले। तोहई ना पूछे त एक पदे से, तू माँ लागल पागल, लेकिन हमई त पूछे। के सागल पागल? कैसन हो बिसलरी? त का भवा? तू सभी आँखें न देखे, अब हम कह लेहे चली। अच्छा, किनले वाटर पियावत हइन। अबे तक एमे महाकुंभ ही चलत सरवा। हाँ। इतना छाप दे रहा महाकुंभ के नाम पे कि लागत अगली साल ल चले ई। देखत तो हऊ, कितना छापे हइन महाकुंभ। झूरई पनिया पीबै क्या? कहत त है, कानवा बहिर बा का तोहार? गुड़ नाई बा है तब। इहे इज्जत बा। गजब कहत रहू। बेइज्जती करत हइन। हाँ, कहत रहू बड़वारी घरे चलब। बढ़िया हुए जुड़ाई गयो। हम तो सोचत रहे भक्क से छेना मारब, छेना कहे तो सरवा सुखा ला पानी छाना। मिलता। तोहे कह रहे बिस्कुटवा लइ लू, डगरिया में से लिहे रहू। कहाँ लिहे रहे? नंदे खिया आऊ, बिस्कुटवा ना लेके आऊ। का करी, 5 रुपया हे, तो आदत ना है। एक काम करे के पड़े, लेकिन छोटका हमार कुकर बा है ना, ओमा ज्यादा चावल ना अमाए। तब? इंगना तो तोह सबके जाए के पड़े। हम लोग रोटी खाई ले। हाँ, ई कौनो बात भा? दुई कुकर भात डलाए, तीन कुकर डलाए, बड़ी आइन है। अच्छा, इतना इतना खात हूँ तसला भर भर मोटका, कहत हैं दुई कुकर डलाए, तीन कुकर डलाए। जा बोलावा तोहार बूढ़ा का आइन, उनहू से मिल लेई, आग ओग लगाई देई तनी हम तू कि नाई। और का? जहाँ सुई न अमाए, वहीं फार अमवावा जाए। एकदम। जा देखा कहाँ बाइन, बोलावा मिल लेई। ठीक बा, जात हई। जाए दे। बूढ़ा यहीं ना आग लगावा जाए, एकदम कुल बात बताई देवा जाए। वह बैठी तहीं चलते काहे ना? चला चली जाए। पहले पनिये पी ली। पी ले सूखे पनिये। गरम हो गयो। फिसपायर दिहे होइए न जनी कब महाकुंभ, महाकुंभ के पानी गरम गरम बाटई। एक त तनी फुहर आइन, उही में पानी रहा होए, लड़ाई के भरे न होई, न त नल चलावे बढ़िया से। अब का जनी उ बिसलरिये यह एक बॉटल धरा महाकुंभ वाला, उही में भर भर देत और का? हाँ, एक काम कर, बैगवा रख ले अच्छे से, नहीं त कहीं इतना झोला भर के लेके आई हैं। सही कहा। और चल चली बूढ़ा के लगे आग लगावा जाए। चला। आओ, अब बैठी हैं ना, आओ। चल। चली बन्हना बनाई ले है, चारे पाँच बोत तब आए, इतना बहुत बाटे, गोहूँ बान्ह ले, दुई, तीन, चार, पाँच, छः। अरे अम्मा, पा लागी। पा लागी अम्मा। खुश रहा। अरे तू सभी कब आऊ है? अरे अब्बा तो आए हैं। अबे अउतई थई हम सबे। अरे बाप रे, दुनो जनी संघई का बात है, फोन ना के वो दुलहिन। अब का फोन किहा जाई अम्मा, अपने के लगे जाए बिदा का फोन करे के पड़े? इनहू सब कब मिले है, फाट परिन है। चला बढ़िया बा, आई हैं टाइम पे। और अम्मा तबीयत पानी एकदम ठीक ठाक बा? ठीक बा बिटिया, भले आई हाथ गाँव टाइम पे, चार बोझ गोहूँ बा, चला बन्हाई लेत जा। अरे बाप रे बाप, ई त छिनारी के हम सब बच गए रे। उहे तो। ये बन्हना बनाए है भेला। हाँ। पानी वानी पियो? पानी वानी पूछबे ना कि हम का पानी पिया बे। हे, हाँ। कहत ही सरक रच के। हाँ। हम सभी बड़ा गलत टाइम पे आई गए का? लागत तो बा। वैसे चल करे के पड़े, का कही जाए, करहिन के पड़े। उहे तो। काहे ना आई अम्मा, बोझ सोच काहे ना बनवाई लेत जाबई। हाँ। अब आपन मानित है त इतना त कहीं सकित है। तब का नंदे खियाँ आई हऊ त का कराइन लेबू त का भा? हमार ननदिया ना जात का खेते होते में? नाही, अबे कहाँ निकरत हू, अकेले बाटे है। अब उ हम बहरे बहरे करित हू घरे में, ले चले का भेज ले। वही त बहुत काटत रहिन गेहूं वहूं कूद कूद के। हाँ, 15 टासिक ले कोई गेहूं मोलियान रहत रही, नाय पता बा का तू का? तब का न, रहरियो में त। हाँ। अरे सूरज, रमेश, रोहित, राहुल, चुन्नू, गोलू, बबलू। चुप रह तू, ऐसन हमार पतो नाय बाटे। ऐसा नाहीं होइ सकत, जौने दिन से आए बा, वही दिन से दुआरे नाहीं निकरत मुँह तोप के। तुहे का पता, हम लोग भौजाई, हम लोग जानब कि तू ढेर जनबू, यहाँ पर तो चिकनी बनबे करिहैं। ये चिकनी बनिहन, वह केतना उड़त हिन, अबउ जात हिन, तबउ मिलत हिन बबलुआ डबलुआ से। और का, उड़नबाज चिरई रहिन एकदम नैहरे में। और केतना कूद कूद गेहुआ वही काटत हिन। हाँ, ये देखा। हीरोइन बनी हइन। गोबर सोय के उठते उठावत रहिन, फरसा कई काछत रहिन। अब हीरोइन बनी हइन, शहर में बियाह होइ गवा, अब पक्के पे त। अरे त नैहरे में रही, काटत रही, पीटत रही, ये हम खुदइ नाहीं निकरे देई तो का। वही त रहिन, उड़ी उड़ी के घूमत रहिन है। और सबेरे उठते मान गोबरे काछत रहिन। हाँ, और तब यही का? हीरोइन भई हन, बियाह होइ गई बस शहर में त। त नैहरे में ओकर माई अकेले रही, जब करत रही होए, तू सब भी आए हो, अब करत जात होबू। हमरो घरे में जब आइ जइहीं दू चार जनी और त उहउ जाए निकरे। ये तो पतोहिए कोरिस बोलत हिन। देखत तो हऊ, आ हम सब आए हई मेहमान, तो हम लोग से कहतिन, "चला तू गेहूं के बोझ बनवावा।" अपने पतोह के पर्दा के रानी बनाए हैं, जना हम सब नौकरानी हई। आई रहे आग लगावा, ये हमरे से आग लगाता। देखत तो हऊ। छिनारी के बज जात गया, आई के यहीं। वही तो। नाही दुलहिन, उ एकदम पातर के एक त बा, ओका खेते कियारी लइ जाबे त और कम लइ जाए। इतना पातर पातर हाथ ओकर कोमल कोमल, जानत हऊ ओकरे मांस चढ़तइ ना, इतना खियाए पियाए ना आवत ही। का उ खेते के काम करे हमार? वैसे करे चाहे पातर चीतर मनई त और दौड़ दौड़ के करत हन काम। और तब कमाए पे इतना उड़ उड़ के करत हन, हेतत के फराक पहिन ले चली जा रहरी खेते में ओलियाई जाए, एकदम उड़ उड़ के काटे कुल चीज। जींस पहिने, टॉप पहिने, पातर पातर बद्धी वाला। तो का भा पहिने त रहे, तू सभी अपने अपने नैहरे में ना पहिने होबू फिराक का? आई है वो चुगली करे का नंदे के, भौजाई ऐसे होबई करथिन। ससुरे में उनके सासू से झगड़ा लगावत हऊ, नाहीं जानत हऊ कि बिहान ताना मेहना मरही। ए, मोहनी दइ दिहे बा। देखत तो हऊ जैसे एकदम। इनकर बिटिया। हाँ। बढ़िया आइन है। कौनो भी बतिये माने बिन तैयार ही नाहीं है। देखत तो हऊ एकदम वही साइड लिहे जात हइन। तब? आग लगवाई आई रहू छिनारी के, हमइन से बच गई है आई आई के। हमई लोग का आग लगा पड़ा बाटा यहाँ पे। चला जाए दे, चाप चाप के खावा जाए, सतावा जाए ने। पतोहू भरे के बर्तन जूठ कई देवा जाए। पतोहू के हमरे आए हाथ गइन बुराई करें। इतना साल से आए बे, जब से बनाउब, खियाउब, माजब, सैतब, कपड़ा धोब, हमार गोड़ हाथ मूड़ करत है, एक्कौ शिकायत के मौका नाहीं देतई। और नान नान रहन, जींस पहिनत रहन, टॉप पहिनत रहन, अरे दुनिया पहिनत है। हम सबे नान नान रहे, नाहीं पहिनत रहे नैहरे में, तू नाहीं पहिनत रहू? काहे ना पहिनत रहे? तब का कहत हऊ, सड़िये पहिनत रहू, का झुलावत रहू? अरे तो झगड़ा कइ लेबू का, तोहरे हियाँ हम सबे आई है त? ओइसे तुसे बोलते ही हऊ, आई हऊ मेहमानी। इतना पुजावे के होई त बताऊ, हम सब चली जात जाबे। मार लड़के धई ना होते, नात रिश्तेदार आई है हो हमसे। देखत तो हाँ, भेजू जिन इतना, तोर पतोहू बड़ी नियत गठियाए रहू। आटा तनाए बोरा लइ लइ यही, जब चाउर होइ जाए, जब गेहूं होइ जाए, सरसों होइ जाए, पहुँच जाही। सबके आटत है। हाँ। नहीं बिटिया बिटा रहे, नैहरे जाबे करत हिन। जाबे करत। का हम तो ना जाए? तू बतावत तौ ना नदिया, कहे इनकर त हाथ ही ना उठत। कौनो चीज के देथिन त नाप नाप के देथिन, आपन नाय बताऊ तू। और का तू सोचत हऊ, तोरे सामने बड़ी अच्छी बनी रहत है, वहाँ पर जाए तोर शिकायत खूब करत नाई है। आए एक पानी पिया दीन, उहउ गरम गरम, बड़कवा बनत जाथिन, फ्रिज के पानी नाय पियाइन। और ये झगड़ा करत है, नैंसी अच्छी बात कहत है। झगड़ा नाय करत है दुलहिन, जवन बोलत है, उ एक बात बोलत है। तोहरे भलाई बिन कहत है, जानत सुनत रहा, बिहान के बुढ़ाई जाबू तब समझ में आए। हम सब कहत हई, अबे नाय समझ में आवता। और तब देखा जाए। अबे त नीक बात नीके कहत है, जब बुराई करे ला करतब करत बुराई करब। हाँ, काहे नाय छोड़तू कान, हम ऐसे का करेगी? अरे कुल छोड़ा, पचर पचर करबू, चलबू गोहुआ बनावे। हला ला ले चला भेज लेका। हाँ जा, ए जाई हम ना जाबई। तू चलबू, तू पकड़ा, कैसे ना चलबू? आई हो जब दू चार दिन रहबू तब का खाबू ना? तहू पकड़। का मऊ पकड़? पकड़े जना उठता ही नहीं ने। हो देखा ले, हाथी त और चंट हईन, अपना चक्कर में हरदम पड़ी रही हैं। आवा चला, अभी न जानू हम अकेले दौड़ी जाबे। काहे ना चलब, चलता ही यही। जा, जा। कुली बिदा हिस्सा लेत ह, तिहू में त बराबर के हिस्सा रहबे करे, चलत ही ना। देखू नंदे खिया एक नौकर बन गए छिनारी के। देखत तो हऊ। चला अब, अम्मा, चलबू खमही से बान्हब। हाँ, चला न, ये भेवा आवत ही, चला। 300-300 रुपये लेत जाबे कि अरे उठा, उठा। 500, रिश्तेदार है, 200 एडवांस। ये मिल जाई, ये बहुत बा। आई हाथ गन 15 दिन खइही न जाना बैठ बैठ के। चलब वहीं खूँटी में रगड़वाओ, तब मटाई पचे। बिना बताए बोले चली आवत गइन 17 दिन। नंद देखिए केहू जात है ऐसे। डकोला खटोला ले लिहिन, बैग ले लिहिन, लाद के कपड़ा ले आई हैं, जैसे लागत है एक आध महीना खूँटा गड़ही ही। चलते बनवाओ, वहीं बैठे खेते के डाँड़े पे। ए दुलहिन। हाँ, अम्मा। तू देखू घरे के, हम जात हई उनसे सबसे बोझ बन्हावे, तोहरे भौजिन से। हाँ, तब का ना, बिना बताए चली आइन, 1 कुंटल का बैग लेहे आई हैं इन्हें। हाँ, अइहीं जब 4 दिन बैठ के खइहीं, तो काम न कराइ लेबै, यही लागे हमार बोझवो बन्हाइ जाए। तब का ने, पैसा दे तू आखिर 300 रुपया दिन भरे का, तीन चार जनी लगती न, इससे अच्छा नहीं सबसे बनवा ले मोट मोटाइन। तब का, और जात के धोती ओती लइहीं, या पैसा लइहीं विदाई, ते इतना असूल लेबै। तब का ने। हाँ, एक एक झउआ खाबो करत जात हिन। अब 10-10, 15-15 रोटी खाए हऊ मोटकी, त और खात है इतना भात। हाँ, हम कहे माँ कुकर छोट के बा है, कहत हन तीन चार दइया नवाई जाए चावल। तोहरा दुलहिन अइसन भौजाई हइन कि दू दू जनी आके पहुँच जाथिन कन्ने के से बिटिया खिए, नंदे खिए। हाँ। जबकि फोन कई के आवे चाहे, बताए के आवे चाहे, नहीं तो कुछ नहीं। सीधा पहुँच गइन तोहर इज्जत खराब करे बिना। इही भी देता हूँ, हमहू बहका दे, गुड़ सुड़ नाई बा, मिठाई उठाई नाई बा। अगले दाईं आए रहन, छेना दे दिहे रहे ने, तो वही टूट पड़ी हइन। वही बिना परची रहिन, सोचिन फेर चलब तो मिले। हाँ, ओइसे पानी दे दे, हम कहे बिसलहरी हवे, नले से भर के देहे रहे। जाए दे, दे देवा करा खाए पिए के, अइसन जिन करा, ना कहीं इनके घर कुछ ना रहत। बाद में जाबू नइहरे तो हई ताना मरिहीं। मरतिन ना, हम उनका मुँह ना नोच लेब का? और जानत हू, बन्हना बनवत रहे, गईन दुनू मिली, तोहार बहुत बुराई करत रहिन। उनकर बात तो जिन सुनु, बहुत झूठ बोलत हिन दुनू जने। तोहरे घरे आए के तोहरे बुराई करत रहिन, वही हम कहे जाए हमार पतोह अइसन नाय बाटे। कहत हिन बुढ़ाई दे पता चले। हम कहे जब चले तो चले, देखा जाए। हाँ, जाए दे जा। जा अपन कपड़ा सपड़ा धाइ लहू, अब खाना वाना रच के बढ़ाइ दहू, मोट मोट रोटी पोइ दहू, 17 जनी भी बनाए खइहीं त गढ़बू का उहीं, हम जात हई। कुछ लियाई नाई मीठा उठा। मीठा उठा ना लेके आए रहिन? नाही, बिस्कुट हो तक नाही आटो ने के। अब कहत हइन छेना नाही ब्या, गुड़ नाही ब्या, बिस्कुट नाही ब्या। भले नाही दहू, जाए दे। तू देखू हम जाई खेतवा में। ठीक बा, हाँ। अब हाँ कहीं बुढ़िया लहवाई देस, बन्हना लेके चला, नाही आई अपन। हाँ, ले जाते मैं कपड़ा रखई। का दीदी, मुँह बनाए हो कुकुर की नइया? का करी? कुकुरी की गाड़ी की नइया मुँह ही बन गई बे हमार। कितना बड़ा बड़ा ख्वाब देखे रहे। और उहे तो कहत रहू, वहीं पे चल के छेना झप झप मरबा सरवा, वहीं पे तो यह ले खाई ले, यही खाई ले। तू खाई ले, तू का है ना भरी ले मुँहा में। का भरी, भूख ना बढ़िया हुआ। हमहू सोचे रहे चलब आपड़ पापड़ अचार खटाई कुल चीज वहीं बेह भर रहे, मस्त से मजा लेबै, साड़ी बदल के नहाए धोए के बैठब, उनकर काने में एक पहिनब, गटई में एक पहिनब, तहाँ छिनारी के सत्यानाश। अउ तई मान बोझ बा अंदर नौकर बा ई छिनारी के। देखत तो हऊ। ऐसी बढ़िया अपने हियाँ काम करत गए होइत त 500 रुपये दिन के पाइत। यहीं तू हो न पावत जाब। सहिए कहत हऊ। दिन भर जुटे उटे के एक आध ठे साड़ी वैसे खरीद लेवा जात। चल अब का कहीं सकत है, कई ले। ओइसे केहू चीन्हे थोड़ी न, जना केहू जानत हम सब उनकर भौजाई है। सब सोचे आई होही 300 में अंगिन भंगिन काम करई कि नाई। इतना सकलियत नाय खराब बा, अंगिन भंगिन लागा जात है। हाँ, हमार त ठीक बा, तोहरे गारंटी नाई। अच्छा। हाँ। चला पहिले अब जब कुकुर खदेरे ना तब तोरे समझ में आए केथा गारंटी बाटे। चल, अच्छा, चल पहिले। चला। आव। आवा। आवा। जब मूड़े माथे परई बा त का कही जाए? उहे तो करहिन के पड़े ना। हाँ, धरा बन्हना छिनारी के। सोचे रहे चल के मस्त हम सबे खाब आइटम पाइटम। कहो बरबर बरबर करई आई हत गऊ, एक्को बोझ बान्हू ना आई अबे। अबे त उतई है अम्मा, तब से टूट पड़ी क्या? आ चला, बिछावत ही बान्हा, दुनू जनी धरा उठा उठा। एस बोला तहु जैसे लागत आटे 300 रुपये पे मजदूर बोलाए हऊ। देखत तो हऊ जैसे हम हई त हम सबे नाते रिश्तेदार, एस बोली ना आवत हऊ, करावत ही उहई बहुत बा। ले रे छोटकी, ले जो। नहीं तो तुझसे सोचू रिश्तेदारी चलब तो बैठ के खाए के मिले ना। ई बेरे। खींच। उठावा ओकर लेहनिया तब तो खींचे। ई छिनारी कवन कवन दिन देखे के परता। उठावा मोटको तनी, तोहर मोटाइयो पचे, हाथी भयउ न खाए खाए। नंदे खिया आए के इहे कुल करे धरा। कैसे धरी? निचवा धर तू का है ना? दाब दे तू ना बच्चों में क्या? के तो सौर ना नाखी ना देखे हो। हमार देवरान शहर में रहत है, जानू के न्याय। छोड़ दे। हाँ, नैहरे ससुरे देखे हो आँखी तब ना। वही अब बस दाब दे। अरे हो, वो दाब, वो बन्हनवा। अच्छा। पागल चोदई है का ताई? कुकुरिया। अरे मोरे माई हो, गजब सहूर भगवान दे हन। या। अच्छा, वहीं दबा जात है का? हाँ, जौने उ गठिया ना छूटे, जौन ऐठा बा। छीटा जिन कुल अच्छे से धरा। जेकर पतोह होबो, ओकर नाश कइ देबो। अच्छा, चल, तू अपने वाले के सम्हारे रहू, हमरे चक्कर में जिन पड़ा, समझू? केथक सहूर भगवान देन आई हम। एक काम करा ना, हे, जल्दी जल्दी लेहनी उठावा और इब धरा। इब धर, उठाई, उठाई। छिनारी के हमार तो कुल खजुआता। अरे राम हो राम। आधा गिरा गया। या। ऐसे नाई धरे, उठा उठा फेंकत हू है। प्यार से धरा, जैसे मनसेधू क लगे चिपकत हू प्यार से। हाँ। ऐसे। हाँ, ऐसे धरे के बा। तू तो जना जूजू भई हऊ है। उठावा अब गचा गच लेहनी दौड़ दौड़ के। आई हऊ नंदे खिए चापा ही न ला चापा। काव चापी, एका चापी जना गाय गोरू हई। हे छोटकी नरक भवा रे, आ जाई संजय चली, इस भाग चली हम तई। सही कहत हऊ, अब यहाँ पे 1 मिनट न रह पावा जाए। तो हऊ धरबू गेंडा से खाली खड़ी होबू देखबू। अरे तुसे जवान जवान हऊ, तीनों जनी लेके आवा, दोनों जनी धरा पे हम बोझ बन्हाए देबई। बाप रे बाप, एता बढ़िया मजदूर पाई गई हईन। हम सबे कुकुरी रहे जवन दौड़ी आए, नंदे खिए कूदी रहे आवे भी दे। देखत तो हऊ, पता रहा होती ऐसे ननद के घर में फूक देवा जात, बरिन जात। दू चार दिन रहू, दुलहिन दवाई वाई जे तब जाऊ। अच्छा, तब जात की दे देहू दुई बोरा। अरे का दे देबई, अपने खाए भरे होबे न करे, तोहे सबे का दे तो का हम ऐसे तब खटावत हू? आई है दुनो जने नात रिश्तेदार करे, रची एंजॉय करे त खटावत तहीं। चल रे। अरे धर तू। अब मजबूरी में का करबे, आई है नंदे खिए ले मजा ले। तहू कूदी रहे नंदोई कोरा में जाए खेलबे सोचे रहे। काव खेलत हई, देखत तहू केतना खेलत हई, आग लागा बाटा यहाँ पे, एकदम नरक भय बा जिंदगी। जवन कबहू न करे होबू, उहउ करे के पड़ जाता। हाँ, उहे तो। हाँ, चला धरा। उहइ तो, उहइ तो। अरे! का भा? हमरे ऊपर आ ना, आई धर। धर, ऐसे, इहर। ओ, उल्टा पुल्टा कुल धई देता है, भाई, इहर धई, उहर। धरत हई ना, ढेर चिल्ला ना, इतना तोरे ना आवत बा। हे माँ, केहर मोह कइक धरी? एहर मोह कइक धरी? हाँ, पगलाई गया का एकदम? केहर आपन मुँह करी? इहर, ऐसे धरा। अच्छा। दूसरी कवन खेती करत जाबो? धर। कैसे लड़के बच्चा खियाबो? अरे राम, खाए भी हे भगवान। लागत भीखे मांगे परे डोका लेके। हफनी आई गे रे। अरे राम रे, थक गई। हे अम्मा, कुछ खाए भी दे लइके आऊ तू। हाँ, काजू ओजू। उहे तो। बैठा पे लगाई ले तू, कहे ना। कहाँ लगाई ले? हाँ, लगाई ले, तोहर बिटिया रहे, दई दू, पी ले, बढ़िया है। हे अम्मा, ई पूरा जेतना खेतवा देखत कुल तोहरैया। तब के कर हो तोहर बाबू के? बतावल, एतना खेत बा, तब का ननदिये बोरा लइ लइ भीख मांगे आवत है, भतार गाड़ी। हे दीदी, चला भाग चला हाली हाली, एतने में तो सरवा जीवे निकर जाई, मर जावा जाई हमरे सबन हाफत हाफत। गाड़ फाट जाए छिनार एतना ढोवत ढोवत। बनाउबू कि बरबर बरबर करबू अबहीं? ये तो और कंटाइनेस रे, बनउबू बनउबू बुढ़िए पीछे पड़ी बा। हाँ ला, और ब्लीच लगावा, आवत की कहत हइन ब्लीच लगाई ली, चलम नंदोई टोही कोमल हाथ। ये कुल खौरहा हो जाता जैसे कुकुर चाट लेहे बा कुल। देखत तो हऊ। अरे पकड़ तू बन्हनमा बहिनी। खजुआत कुल छिनार छिलोर लेता टाई। पकड़ा। होई गया खबई और धराए। ले हे बान्हा। बान्हा यार। कैसे बान्ही? जैसे जूरा लगावत हूँ। कई बोझ ले जाबू तू सब ये ऐसे बन्हाई बनबू। अरे बाप रे। ऐसे। ऐसे पकड़। जैसे लागत जुजुआ भाई हैं। दिन भर में ई बन्हाई त सजबल न बनबू चार बोझ। आई याद गौ रंगा रंगाई। आई गे छोटका। हाँ, सही कहा। अब बढ़िया बाटइ, अब की तोहे नैहरे उ अपने लिए आई चलबे बोझ बनवावे बिदा। अरे रहइ दे, अब तो हम अपन घर छोड़ के कहूँ न जाबे, वहीं नून रोटी मिली वहीं रहबे। तोरे सबके चक्कर में न जिंदगी झुझुआता ही जात बाटे। धाई यहाँ सरसों ढोई, धाई में गेहूँ ढोई, एकदम नरक किहे हऊ। सही कहू दुलहिन, सबसे बढ़िया अपन घर दुआर। हम अपन घर दुआर छोड़ के केहू घरे ना जाए चाहे। सोचे चल तब चली अपने घरे हम सब। भात मिले। चल अम्मा, तब हम सब जात ही। बना ले तब जाऊ, कहाँ खसकू? बज गई है रे नन देखिए आई के। देखत तो हऊ। आई है मंगलसूत्र पहन के देखावे, मैचिंग मैचिंग चूड़ी। चार बोझ बान्हा अकेले तब मालूम पड़े। न का पता मंगनी खा। आओ चल, आओ चल उहर चली। जब आना हम सब बैठे थे डारे पे। अरे आवा दीदी, भाग चला। बैठ रे, ये तो हमई सब के एकदम बेरोजगारई बेरोजगारई समझ ले हैं। देखत तो हऊ, जना पढ़ लिए होई तो का करे, ई दिना देखे के पड़त, आंगनवाड़िये में गाँड़ घिसा जात, कम से कम कुछ तो पावा जात, 2-4, 5 हजार, यार वार छुछुआ जिंदगी नाय जात। हाँ, मास्टरवा के फोन लगाओ, जवन कहे बेटा, sine theta into cos theta बराबर sine theta plus cos theta into cos theta plus sine theta. ऊ नदी गाड़ू मारे चोंडवा फूटी जे, न जनी काव काव उल्टा सीधा पढ़ाए रहन, काव करी पढ़ा, मनो ना लागत, अब तो लवंडा देखी ना। हम तो याद करे रहे। मोर वाला, हऊ देख मोर वाला, ये सरवा करत करत अब ले। हमें कहे मैग्नीशियम पढ़ला, कैल्शियम पढ़ला, ग्रेफाइट पढ़ला, और ओकरे बाद हीलियम, लिथियम, दकाव दकाव कुल पढ़वाए देहन, ओडियम, सोडियम, फिटकिरी। त अब ओकर कहाँ यूज करी बान्हे में? कर तू काहे न ले, बोलाई लावा ई चंडावा का। और ए प्लस बी होल स्क्वायरवा कहाँ यूज करी? पूछी अब अपने मैथ वाले टीचरवा से, जौन बहुत नदी गाड़ू बोलत रहेन ना, "पढ़ ले बेटा, पढ़ ले, नौकरी मिले।" या मिला बा तो नौकरी। हाँ। चला बहाना। तब कान उहे तब कहाँ यूज करी? और उ is, am, are, has, have, ई कुल कहाँ, वाज, वेयर, ई कुल कहाँ यूज करी? का जनी कहाँ यूज करा, वाज, वेयर, भेर, फेर, पता न का का पढ़ाए ना आए रहेन, कुछ आधा समझू ना आवत रहा कुल, या दिमागवा के ऊपर से जात रहा। तौने पे हम कही A square plus B square plus 2AB। छिनारी कहाँ कुल यूज करी? मिल जाते न त बताइत न। और संस्कृतिया वाले जौन गाय गाय गयाम गच्छात गच्छात पच्छात, कुल कच्छा फच्छा कुल बताई ना रहन, ओकर कहाँ यूज करी? पता न का पदसी पदसा पदथा, पता न का का बताए करत करत पादू जिन। बढ़िया उ गंगा गया गंगे गंगो कुल कहत रहन, रूप याद कइले। हमई का का बता रहन जानता है? हाँ। जौन वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरो अपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देहि। जवन मनई पुराना अपन मर जात हन, लगता ही ना देखत हन, तो अब छपा रहत है। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, ई कुल कहाँ यूज करी? का जनी कहाँ यूज करा, बोलाई लऊ तू ना। मास्टरवा।